चूतिया समझत है, आज हम बजारे सब सामान लइ जाए, बताइत है, काव काव लेके कहे रहे ना। देखी तो। अरे यार, ई तो दुनू नोटिया एक्कै मिली गई। एकर आलू कहे रहेन, एकर मुर्ग मसल्लम। नाहीं, नाहीं, नाहीं। जय हो देवी मैया। अइसन घर दुआर देवी माई बनाए रहा हमार, परानी पराना बना रहा सबके। आज हमरे उनके बर्थडे है, आगे बढ़ाए रहा। आज एक दिन विपत्ति फाट पड़ा रहा। अरे बाप रे बाप, शरीरिया ऐसे टूटत है। अरे जय हो माता रानी। कहत है, अरे जय हो देवी, का हाल चाल है? सोए के उठ गया? अरे हाल चाल ठीक है। भैया, ऐसे जान ला शरीरिया उरीरिया। अरे कहत है, बतावा, एक्को दाँव कहू, आज हमार बर्थडे है, एक्को दाँव बोलू हैप्पी बर्थडे? बोले तो। बोलू, का बोलू? Happy birthday. हाँ, बस हैप्पी बर्थडे। अब मनई परानी गोड़ धरे के चाही। हाँ, धरू गोड़। अरे हम तो भुलाए जाए। का भुलाए जाए? ये तोहर माई बाप संस्कार दे, आय? आय? ये काहे गोड़ धरत है अब तू, आय? खुश रह, जिए, चार पांच औलाद पैदा करा। अरे एक काफी है, ज्यादा ना है। काहे? काहे? ई बतावा, एक गंगुआ ममवा कहाँ है, ना देखात है? आए ओए रहन कि ना सुबेरे से? अबे सुबेरे से ना देखा। का धन आ रे धन। ले ला पुदीना। आज बाबू के खुश कइ दे। अरे करे, ई दुपहरिया बोतल ओतल लइके कहाँ टहरत है तै? बाबू कुल्ला करे के। तक ससुर। 12 बज के बा। बाबू, तू ना जानता आज घरे क कवन दिन है? कवन दिन है रे? आज घरे क ऊ दिन है, जौने दिन घरे में विपत भई रही। अरे बाप रे बाप, तोहका हम विपत देखात है? आय? बाबू, हाँ। Happy birthday. अरे हाथी पादे टू टू ना, हैप्पी बर्थडे टू you. आज हमार हैप्पी बर्थडे, आज हमार जन्मदिन है रे। बाबू, हाँ। ढेर बधाई होई। केकर? बधाई होई। हैप्पी बर्थडे के। अरे बधाई हो। हाँ, बड़ा बधाई हो, बधाई। कैसे औलाद पैदा करे है आधा सद्बुद्धि वाला? तोरी ना, हाँ? तोहन बगा। हाँ। जैसे तू करिया, वैसे ताय बेटवा करिया। अरे हाँ, जैसे बतावत या, तू बहुत सुंदर या। और का? तोहार बाप आए रहा देखे, हम गोर चट्टा ही तो हमार बाबू कोयलरिया में नौकरी लगाए रहन, हुआँ कोयला खुदान में हम करिया होइ गए। समझू? एक कहा काम बेटौना कहाँ करिया हुई? बेटौना तू जाना, गुस्सा में बेटौना हमार करिया होइ गया। अरे बाप रे। नहीं, आया बाबू। बतावत या। हम ही कहत है, देखा आज हमार बर्थडे है, किचवा किचाही न करा। अच्छा, हमका। हाँ, आज तोहार बर्थडे है। हाँ, हमार डायरी लावा, तो देखी के कितना दे के है। आज के दिन तू पूजा सुन ला, ज्यादा अच्छी बात है। हाँ, यो सही कहत यार, दिन में पूजा सुनी, संझा केक काटी, हाँ, ना? हाँ। पहले डायरी लाओ, देखी का हिसाब किताब है, का ना। सुन, हाँ बाबू। तो चला जा पंडित के लगे। पंडित के बता दे, बाबू हमरे पूजा सुनिए, टाइम से पहुँच जाइए। हाँ। और सुन, पंडित से लिखाए ले, कवन चीज लागे, कवन चीज ना आए। हम ना जाब बाबू। काहे रे? वैसे के। अरे नहीं जा। अरे नहीं। खुशी के दिन आए, जाने। बाबू, अब में तोहार खुशी के दिन आए, हमार ना आए। अरे तोर खुशी है, हमारो खुशी है, जा। जा लिया का जल्दी। हाँ। हम ना जाब। नहीं, जा जल्दी। ना, हम ना। अरे जा ना भाई, दो तीन फाड़ दे, कनाना करा बहिन तो कहा। बर्थडे का आऊ है हमारे यहाँ, ये ना, ये ना, देख। अरे गंगुआ पगला, अरे कहाँ अबे तो राय देखान, कहाँ चला गा? ए पगला, एक बात बतावा। मालिक। खुश रहा। तोका 10 दाँव हम बोलाई तउबे। हौदरिये में रहे, गोरू कोर चलावत रहे, मालिक। कहते, आज हमार बर्थडे है। अरे, तो मिठाई उठाई मिले, मालिक? सब मिले, सब मिले, घबरा जिन। हाँ, ए त। सुन, सुन। हाँ। कहत है, तो चला जा पंडित खियाँ। अच्छा। विधायक के भेजे है, हाँ। वो बहन गदेलम खेले लागे। अच्छा। और तू चला जा। ठीक है। ओकरे बाद पंडित के लिया है, पंडित बताए दे, खाना पीना सब रहे, पूजो सुनावे के है। ठीक है, ठीक है। अरे, हम जल्दी आया। अरे, हम पूरा कर दे भाई, हाँ, जाते हैं हम। जल्दी से। तुरंत लिया है, काहे हम पंडित के। ओकरे बाद आओ, फिर दूसर काम बताई। ठीक है। ठीक है। हाँ। चली, मालिक के हिसाब दे दे। चली, हमहू काम धाम देखी। अरे मामा भाई, तू आए गया, खुश रहा। कहाँ त है? हाँ। का हाल चाल है? ठीक है, बोंगराहे के नाते के जौन देहे रहा 15,000 रुपया। हाँ, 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 हाँ। वो पैसे देत ना रहन ना, उनका हड़का उड़काई के हाँ। ब्याज लेके आए बाटी। कितना देहेस? 10,000 दे यहाँ। चला ठीक है, फिर बाद में एक दिन चला जाया। हाँ। कहत है। हाँ। तू तो पढ़ा लिखा समझदार है। हाँ। एक ही पगला बा। हाँ। पगला के भरोसे जिन रहा। हाँ। आज हमार जन्मदिन है। अच्छा, अच्छा मालिक। समझता है? हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे मालिक। Happy birthday. ई बतावा, दोपहरे पूजा सुनत है, संझा केक काटब। हाँ। ठीक है? और जौन पैसो बचा हो, दे दे हमका। हाँ मालिक। हाँ? कुछ 100-50 खर्चा हो गया। अरे, कौनो बात ना, चाय साय पी ले करा, ऐसी बात ना है। हाँ। पगला ओगला खिजाई दे करा। हाँ, मालिक। कहत है, हाँ, हाँ। जानता है, खेत में लागत है गोभी। हाँ। ओकर जौन मनई लागा, सब आपन कराव धरावा। हाँ। ओकरे बाद जौन पंडित आवत है। हाँ। ओकरे बाद पूजा चालू होए, नहाए धोए का पूजा बाया। अच्छा। ठीक है? ठीक है। हाँ? ठीक। लावा, हम एकर देख लेत है। हाँ, ओकर डायरी देख। ठीक है? ठीक मालिक। हाँ, चला। जाते फिर देखना। हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक। पहुँचा। ठीक मालिक। फटाफट। मामा समझदार है, उहे तनी लंठ है, कौनो बात ना है। जोखन यादव 3000, जोखई 5000, रामदूत वर्मा 10,000। बगिया में बैठा है, मालिक खुश हो गए। मालिक, का एकदम पूरी फुल तैयारी करा, महा बाभन बोला गया, बागी में बैठा है। अब पूरा एकदम व्यवस्था चला, खटिया मचिया ले चला, उनका तय दिन होए छे। अरे, हमका बताओ, महाबाभन बोलाया है, तुम्हार तेरही सराध करावत है। तू तो क्या खियावे पियावे क्या? अरे, खियावे पियावे बर्थडे है यार, पंडित बोलावे तोहका कहे रहे। पंडित लागत है ने में? और का? अरे, एगो हम तो यार बहुत सस्ते में हो जाए, निपट जाए। एका पगला के हम भेजे रहे। हाँ। पंडित बोलावे के। हाँ। और ई कर हम महाबाभन बोलावे। सोचा हमार जीते जीते। तू मालिक बदल जात है अपने बात से बदल। एक हमका ना कह रहा है। अरे यार, पंडित में देखा, पंडित महाबाभन अलग अलग होते हैं। पंडित जवन है पूजा सुनावत है। अब हमका का पता, हम मिलन बोला जवन है, वो क्रिया कर्म जैसे श्राद्ध उराद करावत हैं यार। श्राद्ध का हो मालिक? अरे जौन मनई मर जात हैं, तेरही बार वो ना छोलते टकला उकला करावत हैं। तू ही तो कहे आज हमार बर्थडे अटे। अरे बर्थडे आज पंडित यार पूजा सुनावे में तो का बोला। अरे रे मामा यार समझावा यार। कहाँ एका भेज दे रहा तू? एक काम करा। हाँ। तू जा यार, लिया के आवा यार पंडित। ठीक है, ठीक है मालिक। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। पंडित, तो मालिक, तो ओका महाबाभन का करी? ओका भगावा यार, जल्दी जा, कहते जा घरे, उनका बतावा और का यार। भगावा जिन, बहुत प्यार सम्मान से उनका, मतलब उनका लौटाई दे यार। हाँ, लौटाई दे। समझे? बड़ा यार, जल्दी। तोरे चक्कर मालिक अब अरे जा यार, तू का भगौत्या यार, तू यार तो समझ। मालिक जाए। हाँ, एक काम करा, तू जा यार। ठीक है, अब उनका बताए दे, हमरे मालिक नहा वहा के तैयार हैं। ठीक है, हाँ, तू जाओ और हमहू चली नहा वहा के एकदम पूजा पाठ तैयारी करी। का भरे? अरे, वो हमको, ओका भगावत रहे, हमका दुइ हाथ मार के भगाए। ये यार, तुम्हारे वाला काम ही करे यार। अब एक बात बताओ। वो दिन भरे का काज करे, 500 रुपये मांगत रहा ना। अरे, 500 बताया ना, मालिक हमरे ना रहे ना, मारे वाला काम ही करे यार तू। अब दिन भर ओकर काज होए कि ना होए? हाँ? हाँ। तब? तोहरे वजह हम सुबेरे सुबेरे लाल होई का? या देखा यार। अरे बाप रे बाप। चल, कौनो बात ना आया है, तो मालिक के बिदा मार खाए, तो मालिक ओका कतो समझ लेंगी। ठीक है? हैप्पी बर्थडे तो उधर गिफ्ट देब, अब हम गिफ्ट देब। हम जाते हैं फिर गोरू वोरू। हाँ, गोरू गोरू सानी पानी कराओ तो। ठीक है, ठीक। चली देखी कहाँ गए ने धन भेजी बजारे उजारे। ए मामा! अरे मामू वक्त भेजे पंडित लियावे के। ए पगला! ए! हियाँ आओ। मालिक, का बात है? अरे, हम ही कहत है कि पूजा पाठ होए भाई। हाँ, हाँ। पंडित के खाना वाना बनवे बिदे, सामान लागे। अरे बिल्कुल भाई, बने तो खाबे ना। हाँ, हाँ। हम ही कहत है, तू चला जा बजारे। अच्छा। ना, तोका हम पैसा देत है। हाँ, हाँ। 100 रुपये के लइ लिहा आलू। अच्छा। ठीक है? हाँ। और 100 रुपये के लइ लिहा ई मर मसल्लम। अच्छा। ठीक है? अच्छा, ठीक है। जल्दी लेके आया। तुरंत लेके हम आवत है मालिक। तुरंत लेके आवा। एकदम तुरंत लेके आवत है। जल्दी, जल्दी। हे, यहाँ, यहाँ, यहाँ। का मालिक, का मालिक? अब की कतौ गड़बड़ करे, हाँ। अब की कतौ गड़बड़ करे, हाँ। मारत मारत तोका कराना कह दे, मारत मारत तोहार पोखना मालिक, आज तोहार बर्थडे है, तो हमका मरता है यार सुबेरे से। हर सुबेरे से गड़बड़ी होती है। हम पागल ना है। हाँ। इतना दिमाग है हमारे ना, इतना दिमाग है, देखा भाई कैसे लेके आई था। हाँ, हाँ, देखी, हम देखी था तोका हम। ठीक है। अरे मालिक। अरे, अरे, का मामा पंडित का कहें? पंडित कहें तैयारी करा, पूरा, पूरा करत रहा, आवत हाँ, हाँ, ठीक है। एक काम करा, तू काम देखा, ओका पगलक भेजे है, जानता हम, हाँ। आलू ओलू लावे बिदे। अच्छा, अच्छा, ठीक है? हाँ। हाँ। पंडित कहें पूरा फुल तैयार करा, हाँ, फुल तैयार है, मुन्ना यार तैयार हो जाए। हाँ, ठीक है, हाँ, हाँ, हाँ। हमका चूतिया समझत है, आज हम बजारे सब सामान ले जाए बताई थे, काव काव ले कहे रहे ना, देखी तो। अरे यार, ई तो दोनों नोटिया एक्के मिली गई। एकर आलू कहे रहन, एकर मुर्ग मसल्लम। नाहीं, नाहीं, नाहीं। एकर आलू कहे रहन, एकर मुर्ग मसल्लम। गड़बड़ाई चाहे यार, अब का करी हम? अबहीं जात मार देइहीं तुरंत ही। लेकिन तब भाई कौनो नोट दूसर दइ देबे, तब गड़बड़ाई जाए। एकर आलू कहे रहन कि एकर मुर्ग मसल्लम। एक दाँय चली पूछ लेई मालिक से तो ना भाई गड़बड़ाई जाए, मारती दूरी लौट के आए पैदल, साला साइकिल नाहीं चलाए पाई, तबे सोचा हम, तबे मालिक हमका साइकिलिए ना देते। कहाँ भैया, लइ चला यार, बड़ी जल्दी यार तू। कहो। हे मालिक। दौड़त के गए का? नाही मालिक, एक बात कही, रिसिया मरबे त ना? नाही यार, ई बात बतावा। नाही। आसलपुर बाजार यार, हियाँ 4 किलोमीटर है, तोहका जात अबे 3 ही 4 मिनट भवा, बड़ी जल्दी भाग के आया यार। जात रहे पैदल मालिक, एक गलती होइ गई। कवन गलती भैया? मरबे त ना बताई? अरे काहे ना हो? मरबे ना ना? नाही हो। सही बतावा। हाँ, बिल्कुल। बताओ। मालिक मारे जी। अरे मारब ना, बताओ यार। एक ही हमसे गड़बड़ी होइ गई। का मालिक भा? बताई? हाँ। ई जौन दुनू नटिये दीन रहे। हाँ। अब एमे कौने का आलू लाओगे, कौने का मसाला लाओगे? बाप रे, तो बर्ज पागल है। एक बात हमका बताओ। अब ये देखाई तो हमका कौने का आलू, कौने मसाला में लाओगे? अरे तोहरे ही नाय समझ में आवत है, पैसवा एक्कई आ भैया। दोनों? अरे मामा, अरे भाई, एका समझौता तू काहे ना बतावा, हम इनका पैसा देन के एकर आलू लइ ले, एकर मर मसल्लम लइ ले। अब बताओ, एमे हमार कौन गलती है? देखा, अब इनके अब मान ला एकर आलू लइ ली, हाँ। एकर मसल्लम लइ ली, हाँ। तो पैसा एक्के कैसे बा? दोनों अलग अलग मिले कि नाहीं? अरे राम रे, अरे राम रे, महाराज, तू यार, तू हमका यार कैसे मारत है यार? अरे यार, मालिक मारे मारे, तू हमका पढ़ा लिखा समझदार है तू, दिमाग है। हमका एक बात बहुत बतावा। दिमाग है हमरे मालिक। अरे तू अरे तू पागल भया का? हमरे इतना दिमाग है, एक दिन जात रहे डगरी मिनारा पड़ा। हाँ। हम डाक नाय पाए, हिल के निकर के तब ओकी ओकी। हाँ? तब? अब देख ले कितना दिमाग है। बहुत दिमाग है हमरे। मालिक रे, बहुत दिमाग हम एक काम करते, तू दिमागदार मनइया है। हाँ। हाँ? ए दिमाग ना आया है। ए गुरुवारी उरुवारी कहीं ना आए पाउतेन। हाँ, तू समझदार मनइया, तू चला गुरुवारी करा। कोर और बाल ले हाँ, पूरा। ओकर कोर बाला साफ सफाई करा। हम एक समझदार ना है, इनका भेज देते मार्केट। ठीक, हाँ, ला जाओ तू। हाँ? ठीक है, जा सामान लइ ले, आय? का को लेगा? आलू लइ ले है, ओकरे बाद मर मसल्लम लइ ले है। अच्छा। ठीक है, जल्दी लइके आ ना झोला। जा, जा, परेशान हो। अब तू समझदार मनई है, तू गुरुवारी करा। चलते ही गोरू ओरू सब एकदम। हाँ। हाँ? ए मालिक, वो गोभिया लगवाए बाटी, मने करे बाटी, लगावत हाँ सब। हाँ, लगाओ, उनका बताए दे, संझक नेवता है। बता, एकर ना बताई। अरे बताई दे यार, मनई। चल जाता इसे सब्जी वाला। हाँ, बताई दे, मालिक के नेवता है आज। हाँ, ठीक है। ठीक है, बर्थडे है। हाँ, हाँ। जाने, हाँ। एक काम करा। हाँ। आज हमार बर्थडे है, तो आप 500 रुपया पगार बढ़ाए। अरे मालिक, मालिक, मालिक। ठीक है? हाँ, मालिक। 3000 देत रहे, 3500 हुई। ठीक है, मालिक। ठीक है? ठीक, ठीक। सोचा, ऐसे काम करा, तोहरो पगार बढ़े। जाता है मालिक हम। ठीक है? मालिक, ले ले सब। अरे हाँ, वहीं धरा। हाँ। ओ कहाँ गई सेठाइन तोरी? उनका बतावक सामान आइ के बा, जल्दी जल्दी बनवावे एक सब। ठीक है, ठीक है। ठीक है? हाँ, अब पंडित आइ जात हैं, फटाफट पूजा के तैयारी करावा। ठीक है? और जाने, हाँ मालिक। ओका केकवा वाले फोन कइ दे, केकवा पहुँचाइ दी। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ। और काम देख लेते हैं, हाँ? हाँ, हाँ, काम देखा, काम देखा। अरे राम हो राम, बड़ा थकाई लग गा। जना बर्थडे मनाई, खाए पी लेन आराम से। मामो उमा गिफ्ट गिफ्ट दई दिन दोनों मिली के। इतना थक गया है, धनो ना उठे। अरे उठबो। अरे ऐसे लागत है जैसे सारा कमवा तुहिन करे है। कहत है, उठा ना आए, कहा भी धय का भी। भैया, उठ हल्दी। कहत है, तोहार सखी सहेली सब आराम से? सब पहुँच गए आराम से। हाँ, चला ठीक है। बीत बीत के बढ़िया से इहे जान ले। हाँ। कहाँ बा, अरे भाई। मालिक, जय राम मालिक। जय राम, कहाँ? मालिक, लेकिन एक चीज गड़बड़ गया है। कहाँ? अब बतावा तू, अपने बर्थडे के दिन मामुआ का 500 रुपया पगार बढ़ाया, जा हमार काहे ना बढ़ाया है? मालकिन तू बतावा। ये बात गलत है, काम काहे ना बढ़ाया? पूरा मेहनत, अब देखा, कोयर हम बाली, हाँ। मालिक। गोरू हम छोड़ी, खेते बारी काम हम देखी, एकाव देखत है, ले ले एक ही पुथन ना, उलु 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 कर निकल जाइए, ओकरे बाद दिन में घूमत है असल में बाजारी बाजारी। ना समझता है, ओमर बहुत दिमाग लागत है यार। ओ देखा, हमरे कम दिमाग ना लागत, मेहनत लागत हमरे के मालिक। मालिक। अच्छा, केतना तोहार बढ़ाई दी, जौन खुश है यार? 1000। हाँ? 1000। अब देखा, ई गलत बात है ना। ए मालिक, बढ़ावे का था पगार का ही? हाँ। देखा, सब्जी लावे बहुत पैसा ना समझ पाए, पगार बढ़ावे खातिर का दिमाग ए, इनसे ज्यादा दिमाग हमरे है, तू कब आजमाई ले, अगर चला यार, एक काम करा, तोका 2500 देत रहे ना, हाँ। चला तोहरो 3000 कइ दीन, खुश हा? अरे एकदम मालिक के जय हो। लेकिन काम पे ध्यान देना। कइ दीन, इनसे ज्यादा दिमाग का चाहे जहाँ मार तू ट्राई कर ले। हाँ, बात इनसे ज्यादा दिमाग ना हो, चाहे जौन पूछ ले। अच्छा, एक बतावा, हाँ? 1 रुपये के दुई आम, दुई आम के दाम बतावा। 1 रुपये के दुई आम, दुई आम के दाम। हाँ। 12, 22, 24, 26, 13 रुपये के। अब यही है। या दिमाग, अब बहुत तेज दिमाग है। तब बतावा। नहीं, दिमाग तो बात हो रही। ये इतना बताया और का लेबे? दिमाग हम जान गए कि दिमाग है भाई तो। ठीक है ना? हाँ, ठीक है। हम जाइए अब काम करी? हाँ, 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 बिल्कुल। अच्छा, कहता हूँ यूज करे के रात हमका यूज कर ले। काम करा। हाँ। फटाफट गोरू को का नहवावा। नहवा देता है। गोबर वोबर काट दे। अरे सब काट देते हैं, दिमाग के अरे एकदम बोली यहाँ भैया लोग सुन ले करा। का? गोबर वोबर काट दे करा। मालकिन तोका कुछ न करे के होए। विधायक भैया नमस्ते, मालिक छोटे मालिक हैं हमारे। हमारे गए के बाद नहीं सब संभारी। हाँ, अरे हम तो इनके तोहार हमार आजा बाबा तोरे खियाँ खटे, हम खटे, हमार लड़के बच्चे तोरे लड़के बच्चे खियाँ खटे। बिल्कुल हो। हम जाई गोबर काट दे मालकिन कहे। एक काम करा, तू चला जा अपन जहाँ देखा लेन देन हो लइके आवा। अच्छा। ठीक है। अरे चाय साय पियावा, खपड़ोई पाए खड़ी है। कहाँ गए ममो, चला गा कहाँ? अरे भैया, अरे का बा सेठाइन? अरे का बा, का बा, का बा, का बा? का बा? चक्कर आवत है का? उठ, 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 उठ। अरे बाप रे, अरे बड़ी भारी है। अब वहीं आराम कर ले, आराम कर ले। अरे पगला, ए मामा, अरे पगला, अरे सेठाइन चक्कर आवत है। अरे जल्दी उठ, फट, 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 लो, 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 लो। कहा था, एक काम कर, सेठाइन चक्कर होता है और जल्दी जा और डॉक्टर के जल्दी से ले जाए क्या? अब कौनो, अरे चक्कर आवत है यार। तुरंत हम जाता है डॉक्टर के। कौनो गड़बड़ी ना हो चाहिए अबकी। कौ पैसा ठीक है? अबकी तो हमारे दिमाग के इस्तेमाल होए मालिक। जल्दी, जल्दी, ठीक है, तुरंत लेके आते। पहली बार हमारे का जान लग मौका मिला है अपने दिमाग के दिखावे के। जल्दी जा। ई पगली। जल्दी आवा, पहली बार तो हमारे दिमाग का मालिक खुश हो जाइए। देख, मालिक लिया यार, देखा तब का। करे की है? अरे मालिक, ये डॉक्टर है ने, मुसहरा है ने, पंडित है। अरे तोका हम डॉक्टर साहब कह रहे लिया आवे के। अरे मालिक, तू ये हमार दिमाग ना जान पाया। हाँ। बहुत तब की हमका तू फंसाई दी रहे हैं, पंडित जी कहीं। बात जिन करा हम कहते। देखा। ए डॉक्टर साहब, अरे देखा भैया का भाई मालिक देखा बताओ ताई। हाँ। डॉक्टर आए इनका देखेन, हाँ। दवाई देन, हाँ। मान ले ना ठिकानेन, हाँ। ना उकरेन, हाँ। मलकिन मर मराई गई। ए ससुर का ना पंडित हमारे आचक पाचक देख के बताई देंगे। हाँ। अब ओकरे बाद तिथि पिथि काटे के रहे, बात होत, मुसहरा लिया चला आया। यार, तू यार, कहाँ सोचा था, ते पगले, पगले रह गया, कहाँ रे? भैया? रुका भैया, पहले डॉक्टर देखा जब मरे जाए इनका। रहा भाई, बे, हमारे मालकिन जियत यहाँ। हाँ। अरे महाराज, बैठा, बैठा। अरे, अगरबत्ती उगरबत्ती लाया है सब? अरे भाई, चक्कर आवत है यार। देखा मालिक, हमार दिमाग है ना इतना, पागल कहा था ना हमका तू। अरे तू महापागल है, पागल देखिए बाब। अरे डॉक्टर साहब, तनी देखा भाई, कहाँ चक्कर आवत है यार। ते इनका सबका का करी मालिक? अरे रुका डॉक्टर साहब, पहले चेक करें यार। हाँ। आग हुआ रे। भाई जाई बस वो काटे। अरे जा भाई, जा। अरे झुल्लू का खुशी की बात है। का भाऊ? मिठाई बंटवावा। अरे कथा भी दे। तू बाप बने वाला। बाप रे बाप, सही में? हाँ। भैया हमार बोलत है का? हाँ, हाँ। मिठाई की तैयारी करा फिर। यार, तब तो गड़बड़ाई चाहे यार। ये महाराज, जाने। नेवता जरूर दे हमका। अरे बिल्कुल महाराज, ये अगले पगले चक्कर में हम परेशान हो गया है, तनी हमका क्षमा करा, मालकिन हमरे पेट से बात ए, जुलूर काका। खुशी की बात है भाई, हाँ कुछ भैया। दक्षिणा उक्षिणा लाओ, फिर चली। बिल्कुल, दक्षिणा का महाराज? काका। लाओ काका। चल, चल, हाँ, डॉक्टर, बिल्कुल, बिल्कुल। आगे देखी। अब तो हमरे जान ले हम बाप बन जाब, हाँ। बिटिया हो, बेटवा हो तो हाँ। भगवान के दिन है, हाँ। लेकिन पूजा सुनावे, तू ही क्या आवे क्या? हाँ, कुछ दक्षिणा दे, फिर खुशी की बात है ना। ए मालिक, तो मालकिन मरी है ना फिर? अरे यार, मालकिन के लड़किया हुआ यहाँ पगली। मर गई तो? कहाँ से मर गई रे? अरे, वो उठ गई। तब, अरे, चक्कर आवत रहा। एक काम कर भैया, तू जा अपने घरे, जाने। महाराज, पूजा जब आया सुना, तू ही मालिक, मालिक, दे दे, हाँ, सब जोड़ दे। हाँ, जोड़ के दे दे, ठीक है महाराज। घर कुछ कौने पगले रख ले? पहुँचा दे, हाँ। अरे, जा सब पहुँचा दे भैया। कौने पगले घरे रख ले अरे यार, ये हमार सब काम एकदम अड़बंग कई करत है यार। अच्छा, जवन काम ये अकेले के वो रखे यार। अरे भाई, खी भैया मामा है, वो चला गया हिसाब किताब करे। अच्छा, अगर होतन त भाई दिन न देखे के परत। चला ठीक है, फिर जाओ, हाँ? ए, हियाँ, हियाँ आओ, हे, हियाँ, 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 खुश रह जा। हियाँ, हियाँ पहले। देखे हमरे दिमाग के एकदम। अरे, एक बात बताओ। हाँ। तोका हम डॉक्टर लावे के रे, मुसहरा, पंडित, डॉक्टर, तीनों जने लिया आवे के रे। मालिक, हम कहे, मान लो मालकिन मारी जाए, फिर हमन के जाए पड़े लिया जावे। मालकिन हमार तनी हट्टी कट्टी जवानी, हम मालकिन कहाँ से मारी रे? अरे भाई, छोड़ दे मालिक, छोड़ दे मालिक, बता, छोड़ दे मालिक। सब काम एकदम तहस नहस कर जावत है। एक काम कर, हाँ। ते भाग पहले यहीं से। मर जा मालिक। नहीं, नहीं, ते भाग। मर जा मालिक। आज से बताओ, सही से ईमानदारी से काम करबे कि एकदम करब ईमानदारी से मालिक, एकदम करबे ना? करब मालिक। कौनो काम अंड बंड न करबे? नहीं, कौनो काम। कौनो काम अंड बंड न करबे? मैं कौनो काम न करब मालिक। अब जौन कहबे तौन करब। अगर अब कौनो काम गलत करे, तो वही दिन से जान ले तोर हुक्का पानी सब बंद। ठीक है मालिक, ठीक है। भगाई देब, तोका काम पर से निकाल देब। मालकिन एक दाईं समझाई त हम करब सब। समझाई, वो कर, तू करत। अब मालकिन के ससुर जीते मार डावत ना, हम कहे मान ल मर गए त हमन के जाए के पड़े, मारे पहले सब लेता है। तब चल गोरू पानी पिया पहले। ठीक है मालिक, चप्पल पहन, चप्पल पहन। जाते हैं मालिक। अरे अपन है मोबाइल ले ले। जाते हैं मालिक। जल्दी जा। ठीक है। चल। कहा थे, अरे बहुत खुशी की बात यह है, हमका तो बताओ न भाई, तू पेट से हो गया। हाँ, चला घबरा जी। अरे, अब तो हमरे घर लाल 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 है, फुलवा के दीप होई, सोहर गावा हो। अरे चला, कौनो बात ना यार, भगवान देत हाँ, तू ले रहा।